आजकल स्टेटस और स्टोरी के जमाना है। केहू केहू से खुश भा, केहू केहू से नाराज भा, या केहू का कौनो सफलता मिली या परिवार में कौनो घटना घटी, लोग उठा के स्टेटस पर लगाए दें, स्टोरी पर लगाए दें। स्टेटस और स्टोरी के द्वारा अपने बुद्धि के, अपने विवेक के, अपनी सोच के अभिव्यक्ति करत हैं लोग। हम आपका बतावत ही कि आप स्टेटस से पता कर सकत हैं कि ऊ इंसान कितना पावरफुल, कितना बुद्धिमान और कितना सामान्य इंसान। अगर केहू इंसान दिन मा एक से दुई स्टेटस लगावत है, ऊ सामान्य व्यक्ति है। और अगर केहू इंसान महीना मा एक से दुई स्टेटस लगावत है, तो ऊ बुद्धिमान व्यक्ति आय। और जे इंसान कभो बहुत जरूरी होत है, तब स्टेटस लगावत है, तो ऊ दिमागी रूप से बहुत मजबूत है, पावरफुल इंसान है, जेका यह दिखावे के दुनिया से कौनो लेना देना ना। ऊ दिखावा करब बंद कर चुका होत है और जब जरूरत पड़त है, तब स्टेटस लगावत है। आप कै स्टेटस लगावत हैं, कमेंट में जरूर बताइए। आप अपना का कौने कैटेगरी में रखत हैं, जरूर लिखिए।